बुढ़ऊ। का है? उठबा, कमाई धमाई नाहीं जाता ही, खाली दिन भर ओलरा रहत हरदम। का करी, सब कमाई गए हैं, कोई पैसा लेके आवत हैं। तोहका इतना दिन से कहत हई, हमें गटई में के बनवाई दे, नथिया बनवाई दे, काने में के बनवाई दे, नैहर से मंगाई मंगाई साड़ी पहिरत हई, एको कुछ खरीदत है? एका मतलब हम कमाई जाए के परे का हम मैया? हाँ, जा कमाई जल्दी। हम अब्बे जात ही कमाई। हाँ, जा। तू आपन घर दुआर देखा। हम घर दुआर देख। तोहका रोज रंग रंग का चाहिए। हम जात ही अब्बे कमाई। एकदम जान हम मेहरारू से ऊब चुका ही। रोज नवा नवा फैशन चाही, कहाँ इतना पैसा मिले? जात ही अब्बे ट्रेन पकड़ब ना और चला जाब, 10-20 साल आउब ना। बच्चा, जौने ट्रेन से तू जाए चाहत हा, आज उ ट्रेन दुर्घटनाग्रस्त होइ जाए। घरे लौट जा, नाहीं त मर जाबा। अइसन बात बा ना त हम जात ही बसे से चला जाब। अब्बे जात ही बस पकड़ब, हमें जाए के बस जाए। बैगन। बच्चा, तू जौने बस से जाए चाहत हा ना, उ बस ना खाई में गिर जाए और कुल मनई मर जइहैं, ओसे जिन जा तू। बस पलट जाए? ठीक बा, हम जात ही अब्बे हवाई जहाज से जाबे, हमें जाए के बस जाए के बा, चाहे जैसे हम जाब कमाई आज। बच्चा, जौने जहाज से जाए चाहत हा ना, उ जहाज ना क्रैश होइ जाए, हुम कुल मनई मर जइहैं, जर जइहैं, ओसे जिन जा। इहे ज्ञान पहिले दे होता, आज कुल बतावत हा, जब घोड़ी पे चढ़ा रहा तब ना ज्ञान दे पाया, आज बड़का ज्ञान देता। कुल होइ जाए, दुनिया पलट जाए, हम सारे का पैदल ही जाब, जाब तो जाब।